नमस्ते। नमस्ते। बिटिया यह हुई बाबू। हम तुका पसंद है? हाँ, पसंद हो। हम? तुहूँ पसंद हो। अरे, ई सार कउनो के नाय ख्याल राखत है। बताओ हे, इहू के नदवा में नाय सनिया चलाए है हो। हे बप्पा, कौन मेर के गाड़ी घोड़ा बनाए हो यार, देर होते, चलो जल्दी। हरामी साले, कउनो भैंसिन के नाद म सानी नाय चलाए, बस चलो जल्दी, चलो जल्दी, एकदम बरा जात हो। अरे दिमाग खराब तहार है, अब आज शादी तय होते तो भैंसी के यहाँ सानी चलाई? अच्छा, जानवर मर जाए भूखे, लेकिन तोहार बियाह जरूर तय हुए। किरिज खराब कइली तोरे चक्कर में यहाँ। एक दिन ना खइहैं, कहूँ उपास मर जइहैं। हाँ, हाँ, नाहीं मर जइहैं, आवत है गाड़ी, परेशान ना हो, धौंधियाव ना, कउनो देर नाहीं होन जात है भई हो। गाड़ी आवत है, और थोड़े और बढ़िया कपड़ा लत्ता पहिर लेते हो। सार चला जाओ, हमरे सबके जब यह धोती कुर्ता है तब का पहिरी हुआ, सदरी उदरी पहिन ली। और जौन जिंसिया लाइके देत ना, ओका पहिन लेते हो, तो लौंडा ना लगते हो। हरामी सारे, हियाँ बुढ़ौती में हम जींस पहिरब रे? तुका समझाई बेकार भाग है। सारे हरामी। दीदी। का हुआ? ई का सादे बान्हत हियो? ला हम डिजाइन वाला बान्ह दी। नाहीं, रहइ दो, तू जा दीदी ना बनो हमार। अरे तनी फिर मेकअप वेकअप लगाई लियो। नाहीं, रहइ दो, हम ऐसे चली जाओ, नाहीं झपड़ियाइ देब बब्बे तुहैं। जीजा पसंद न करिहैं, हाँ, देखा, समझियो? ला अच्छा बान्ह दी। नाहीं, रहइ दो, हमार ऐसे रहइ दो, हम सादे सुहाना रहब। पसंद करे क होई तो करिहैं, ना करे क होई तो कौनो बतिये नहीं। ला कजरा लगा दी दीदी। नाहीं, रहइ दो, हमरा कुछ लगाओ। अरे लिपस्टिक और नेक लगाई लियो, दूसर कलर। चली जाओ, नहीं तो मार वार देब बब्बे। जब तहार तय होई तब पता लागी। ये लड़के तो दिमाग खराब किया है हमार। बताओ, घर में घुस रहा है, कौनो काम बिलगाते ना, अब नात बात अवैया है, दुआरे पहुंच जाए तभी होई, अब ई ना व्यवस्था है, वो ना व्यवस्था है। कहाँ गए रे कुल मिला? देखो सारे कौनो ना बोलत हैं। चार जरवा। हाँ बप्पा, गोहराए भाई। घर में घुसरा का करत हो, मेहरवन न्याय हरदम? अरे यहाँ घरा साफ वाफ कर रहन। अरे वो घर में तोरे घुसर के देखिए, बहरो के व्यवस्था देखिए पहले हो। अरे तो हमकेन घरो वरा सफाई लिया और का। सर सामान के कौनो व्यवस्था किहा हो? अबे घरे सफावत। नमकीन नमकीन का पैसा देबो तब तो लइबे। पैसा देबो तब तो लइबे। मांगे के नाहीं चाही, कब्बे ना से बैठा आनंद दुआरे पे। हले नमकीन नमकीन ले आए, बिस्कुट ले आए, ओकरे बाद में मिठाई ले आए। ठीक है। दिमाग खराब किया रहत है, सभी नए एक काम बताओ और हो तब ये सब करिए। वही घर में यहाँ कुचुर कुचुर पता नहीं का किया रहत है, दुइ ठो बिटिये ही हुए नहीं घर के सफाई कर पाई। अब देखो भाई एक मिला सार घुसरा है ना निकरा। कटरिया रे। का हुआ बप्पा? यही लठिया से 20 लाठी मारब ससुरऊ। का भाई? ये बताओ तोरे कुल घर में का करत हो हरदम घुसरा रे दोनों मिला? कमवा करत रहे हो, का करत रहे? बहुत बड़का काम काजी बना। चला जाओ गाँव में कि कुर्सी मांग लाओ दुई ठो। पटीदार के चले जाइए? हाँ तो पटीदार ही है, चला जाओ। अब आराम से मांगे ना, उनके घर के मेहरारू जाए तो कौन मेरी। ठीक। हाँ, अउ स्टूलवा ले आओ, स्टूलवा। ठीक, ठीक। जाओ। ने सार लोग कहे छोटे एक लड़का है, एक एक काम समझावे के परत है। दिमाग खराब किया रहत है हरदम। बताओ हरामी सारे, 2 घंटा से देखो फैशन बनावत है, वही अगर छछंद नाहीं बैठा। का भा काका, चलो देर होते हो। अरे चलित है, एक ठो निकल आवे तो सारे कहे हो, 2 घंटा सजते है, वही ओकर छछंदवे नहीं बैठत। अरे तो शादी लागत है तो मनमा लड्डू फुटबे करे हो। हाँ सही कहे, हमरे सब तो रणुआ रहन ना, हमरे सबके बियाहवे नहीं था। तोहरन का जमाना दूसर रहा, जाने आजकल के लड़के खाली सुन भर लिए कि शादी लागे वाला है, तुरंत एकदम हाँ, हाँ, मरे लागत है सारे, मरे लागत है, सही कहो। अरे का भय काका, बैठा हो? का भय? कहाँ का भय भाई, का भय? बियाह शादी नहीं भय तो का भय हो? अरे बस तो जल्दी आने के सौकेरे आए जो जल्दी निकले का बैठा हो यहाँ। अरे हमरे ड्राइवर बाबू, बाबू चार फोन लगा चुके ना भाई, नहीं दिखाई दिए। तो का आवत तो है। का हुआ काका, परेशान हो? का हुआ? हाँ। मने बताओ यार, दूसरे मोहरे जाए के कै बजे चला जाई हो? चलो, आई गया ना, गाड़ी धोआवे लागे ना। धोआवे लागे ना यार, कहबो 5 बजे हुआँ लेके पहुँचा जाब, और पहुँचे हो कै बजे? और गंधार नहीं तब कहबो कि कौन मेर के ले आए हो सड़ा सड़ा गाड़ी। चलो अरे ठीक। निकर सारे, निकर हरमीवा, निकर रे, आए गए ड्राइवर बाबू। चलो, चलो, हमरे हाँ। चली, आई हैं। चलो काका, देर होई गया है, तब देर ना करो। हाँ, हाँ, चलो भैया, चलो। चलो, बैठो। बैठो काका, आगे बैठो। अरे रुका रहा हो, काहे परेशान हो, जनका आवे दो भैया। अरे तब्बो बैठो तो अगवा। आए जाए दो सारे, नहीं तो जानत ना, बहुत छछंदी हो, निकसी नहीं घरा में से जल्दी। का कहे? यही परेशान किया रहे हो, फोन कई कई कई, हुआँ अबहीं निकरबे नहीं के, तैयार है नहीं। अरे ड्राइवर बाबू, नहीं जानो सार, बहुत छछंदी है। आज नहीं का भय का, मने शुभ काम माथुक करा। चलो बैठो सबे, बैठो, बैठो, जब तक बैठो। बैठ, बैठ। अबही सार नाई देखान, लाओ बैठी जब तक देखा जाए। का बप्पा, पहिले ना आइके जगह छकाइ लियो यार, आके हमें बैठे दियो, भागो तो ताई। हरामी साले, दिमाग ना खराब कियो, बता दी थे, एक तो 1 घंटा लेट कर दियो, ऊपर से आगे बैठबो, पीछे बैठ। सेंट खतम होइ के रहा, गए ना लावे उहै। बड़का सेंट सारे, जाइके भैंसिया को ऊ लगा लेते पेशबवा। दिमाग ना खराब करो बप्पा, जाओ पीछे जाओ। तू सार कुछ लेबे हो, तू कुछ लेबे हो, कही तो सीट कायदे से पीछे बैठ जाओ। अरे यार, बिहावा हमार त हुआ तो अगवा हम्मे बैठे जो भाई। तो यार सार, दुलहिन हो तो, दुलहिन हो, आगे बैठबो, चल पीछे बैठ। यहाँ आज बैठे का वो बड़ा बड़कवा ही, ऐसा ना तोहरे दिमाग है। अरे यार, देखत हो ये सटियाए गए हैं, कहते दुलहिन आगे बैठा थी, दुलहिन तो बीच में बैठा थी। हम्मै ज्यादा ज्ञान ना बांटो, कहूँ बैठा थी, बैठ के चले के की करवा, मुड़वा पर उठा के लदवाई दी। देर हुआ था, इंतजार करते। तू बैठो इधरिया। हम बैठी? सार तू ये बाहर बैठो, ये बाहर बैठो। हरामी सारे, पहले सार मूड खराब कर दी। अगर कहूँ हुआँ बेइज्जत किहो तो जान जाओ खोपड़ी फोड़ देब तोहार। चलो हो ड्राइवर। बैठो, बैठो काका। ड्राइवर बाबू। हाँ काका। अरे तनी और तेज खींच के चलो हो। रोड खराब है का के? अच्छा तब मजे मजे चलो भाई, आराम से चलो। खाए ना है काका, मध्यम मध्यम चलावत हैं। अरे अच्छा चलो हो, अब हुआँ पहुँचो तो व्यवस्था व्यवस्था तो होबे ही करी। देखो यह एक ठो लावा स्टूल लगाए के, अबहीं नाहीं देखात है तुका कौनो काम? लेबा और कुर्सिया? लाइत है। लाइत है, लाइत है। अब पहुँच जाइए तब भाग रहे हुआँ टांग उठाए। और चाय पानी की व्यवस्था फटाक से करो। हाँ, करित। काका, होटल देखात है, चाय पानी पी लियो। अरे भैया, देर होत है हो, जल्दी पहुँचे के है। चाय पानी पी लियो तब चली, और हमें कमला खाए के है। हे बप्पा, जल्दी करो यार। तै सारे लबर लबर ना किहे, नहीं मार बैठे बप्पा। हे ड्राइवर बाबू, तुहें गुटखा उटखा खाए को तो खाए लियो, हुआँ व्यवस्था और बाकी है। हाँ, मेन दिक्कत हमारो है कमलवे। हाँ, तो खाए का आई। खाए का आओ तू भैया जल्दी। हाँ। जल्दी आओ ड्राइवर। आई था यार, का जल्दी आओ। भैया, दो ठो कमला दियो तो। अरे ड्राइवर, देर ना करो हो। आई गन काका, आई गन, रुका रहो भाई। कमलो नाई खाई दिया था, लियो भैया। आओ बाबू, आओ। आई गन काका, के जानी का परेशान किया। नहीं, देखो भाई, दूर चले खे वही तब। चल दिहन, चल दिहन। तुनक तुनक तुन तुन्ना, भौजी क होई गए मुन्ना। वाह दीदी वाह, क्या गजब गाना गावत ही। का होई गए? अरे शादी भवा ना, पहले ना मुन्ना बारे में सोच लियो तू। चली जाओ, नहीं तो तू कब्बा बहुत तरह जौन मजक्का करे के आवत है ना। समझ रह गए, अच्छा? हाँ। तब चलो, ई बहिरवा निकलो, ई। आ गइन का? हाँ, आई गई सर। ठीक है। ज्यादा दूर है पप्पा वही। चुप सारे हरामी, ड्राइवर बाबू। हाँ काका। चाय पानी ऐसा नाई पियाइन होटले पे यहाँ कि नीक तो बनौते नाई। और ऊपर से हुआँ व्यवस्था भय है भाई, टाइट व्यवस्था है। पप्पा हमार माला मंतर लिहाए ना, होटले के नाई पियत खात है, एका नाई बतौते। अच्छा, अच्छा, यह बात। अरे वो ऐसे ना खाते, अब हुआँ मिली तोहरे ससुरारी में एक से एक तो हुआँ ही खाए पेटवा भर लिए तब। पप्पा हमार सो जाता है ना। हाँ, सही कहा, तो हमहू लागत है। लठिया मुँह में खोस देब हो, खदेरू, सुनित है, सुनित है, बहिर नाई हन हो। आए, कुछ नाई कहे ना पप्पा। हे, हे, हे ड्राइवर, थोड़े तेज चलो यार, बर्दाश्त नाई हुआ था मेरे लोग देखे। कहाँ के आवा है? मने बप्पा बोलइहैं तब जाबा कि वैसे चली जाब तोहरे कहे से? अरे हम सोचे रहन केतना लबलबान ही सदिया खत्ती। हरामी नहीं का, हमेशा मजाक करन के आवत है। ऐसे साइड आ लो बाबू, साइड आ लो, यह मोहरा हुआ है। आई लोगे? हाँ, हाँ, बस, बस। चलो उतरो। देखो, देखो। ड्राइवर बाबू, हाँ काका। गड़िया ही कहूँ अगवा देखो जगह, वहीं खड़ियाई दियो। ठीक है, ठीक। ए काका, केका लावे का? हाँ, हाँ, भैया, बेगिया लावे का। करो भैया। रुक सारे, रुक। पहले हमें आगे चले दे। तब चलबो? भैया, वही गड़िया में भुलान जात रहो। हाँ, देखात तो हैं। आओ बाबू, आओ। पहले दादा। खुश रहो भैया। बैठो भैया, बैठो। और कहो हाल चाल? बढ़िया है सब, अपने बताओ बाबू। सब बढ़िया है बाबू। और घर परिवार? सब ठीक ठाक है बाबू। चलो ठीक चाहबे करी बाबू, ऊपर वाले करे सबके घर परिवार ठीके रहे। रस्ता बिरस्ते में कौनो दिक्कत तो नाहीं भवा बाबू? नाहीं, कुछ नाहीं भवा, तनी हमरे ड्राइवर बाबू देर कइ दिहिन ना, लेकिन चलो सही समय से पहुँचाए दिहिन। अरे कौनो दिक्कत ना हो, कवन हुआ सब बाहरी है, घर के बात है अपने। कहाँ गए हो लड़के? अरे आवत हुइहैं, परेशान ना हो, कवन दिक्कत है, 10-5 मिनट और बैठ लीन जाई। अरे वो तो सही बात है भाई, लेकिन कुछ पानी दाना वाला काम चालू हुए। अरे अब आवा गए तो पानी दाना तो होबे करी, ओका कौन दिक्कत है? वो तो बात सही। अरे ले आओ रे लड़का में पनिया। अरे लाई थे बप्पा, रुका रहो। कहाँ रह गए लड़के? लावत हैं। ले बप्पा पनिया। जय राम भैया। जय राम। बप्पा नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। जय राम। अरे जल्दी जल्दी ना, हाथ चलत है। ए बच्चा, धई दियो, सभे ले लेहैं, अपने अपने हाथे से निकाल लेहैं, धई दियो, परेशान ना हो। जाओ और चाय पानी की व्यवस्था करवाओ, फट दे जाओ। बाबू पियो पनिया। अरे पियो भैया, काहे ताकत हो, सभे पियो। मुदीर भाई। लियो बाबू, उठाओ, तुम उठाओ। अरे अब उठाओ बाबू, हम तो पिया अरे करब। लियो, हम कहूँ प्यासा थोड़ी ना हन, पी के चला गए रहा। पियो बाबू, तुम पियो। अरे ठीक है चाचा। उठाओ बाबू, उठाओ। ले आओ भैया जल्दी से चाय। पियो बाबू, पियो। और दी पनिया बाबू? बस, बस। भैया पनिया दी हो? नाही, बस होई गा। तो बाबू देखो, पानी दाना तो होई गए। हाँ बाबू। अब अगर इच्छा का है बाबू, तो तनी कारभार कुछ आगे बढ़ौते हो। हाँ, हाँ भैया, बिल्कुल ओकरे लिए परेशान ना हो। भैया चार्जर। हाँ बप्पा। तनी भैया के अपने कह दो चाय वाले के आवे, आए? अच्छा ठीक है। हाँ जाओ। आवत ही बिटिया बाबू, बुलवाए। ठीक है, ठीक है बाबू। रख दियो, रख दियो। नमस्ते। नमस्ते। बाबू देख ले बिटिया है वो। हाँ तो बाबू, बिटिया तो ठीक ठाक देखात ही भैया, लेकिन अब तनी लड़को से पूछ ली भाई, जेका जिंदगी काटे क है। पूछ लियो बाबू, पूछ लियो। तब खदेरू देख लो भैया, बाद में हमें कौनो रहना ना दिहो। ठीक है बप्पा, लेकिन थोड़े एकांत में यह बात कही कराई दियो। बैठ जाओ चुप है, ठीक ही? हाँ, हाँ, ठीक देखात। अच्छा, तो अब हम ओकरे बारे में सोची थे, परेशान ना हो। का बाबू कहा थे थोड़े? कुछ नहीं, जवन यह जमाना के रीति रिवाज है बाबू, वह है, अब बताई थे। अच्छा, तो चाय पानी पियो जब तक। हाँ, ठीक है। जा बिटिया, तोरे घर में जाओ। नमकीनिया लियो बाबू। वह सब खाए खाए के चले है, भुखान नाहीं हुई है। काका। हाँ भैया। चाय पानी होइगा है। हाँ। तो हम अगले पुरवा पे यहाँ दुल्हन लावे जाए के है, तो हम लइके आई थे आधे घंटे में यहाँ। अरे बाबू देखो, देर ना कइ दिहो। नाहीं, देर ना होई, आई थे तुरंते हम। तब ठीक, तू भाग के जाओ। ठीक, ठीक। तो बाबू कहत रहन कि अगर बुरा ना मानो तो तू बात कहबे रहन। का बाबू? जैसे देखत हो आज के रीति रिवाज काव चलत है, मतलब बिटिया बेटवा एक दूसरे से तनी जान समझ लेते, दुई टोक बतवाए लेते। अरे अच्छा ठीक है, कौनो बात ना है बाबू, एकरे लिए परेशान ना हो। नाहीं, हम कहेन भाई जैसे बुरा ना मानो, देखो हमरन के जमाना तो कोनो बात ही नाहीं रहा। अरे अब आज के जमाना में, पहले के जमाना में जमीन आसमान का फर्क रहा बाबू, ओकरे लिए दिक्कत ना है, हाँ, बतवा ले, कौनो दिक्कत ना है। ठीक, ठीक, तो ना हो तो गोहराई देते हो। अच्छा ठीक है, लड़को गोहराई तो तब बिटियो बुला। ठीक। भैया चार्जर, कहाँ गए हो? ए भैया चार्जर, यहाँ आओ भैया। हाँ बप्पा, बुलाए रहा। हाँ, तनी इन्हें बाबू का लिहा जाओ पिछवा ना। बहनिया का अपने कह दो, दोनों मिली चले जाए पिछवा, कुछ बातचीत करी। अच्छा, ठीक। हाँ, जा बाबू, जाओ। हाँ, चलो। आओ। दीदी। का भैया? लड़कवा तुसे कुछ बात करा चाहत है तो पिछोरवा बुलाई ली। ठीक है, और का। चलो। चल जलेबी, सथवा में। हाँ, चलो। अब यहीं रुका जाए। हाँ। जवन बातचीत करे के कइ लिहो, आवत हुइहैं उनहू। यहीं बताए हो? हाँ, यहीं। अब हम चली थे, तोहरे बातचीत करो। ठीक है, ठीक। कहाँ रही? आई गई हो? हाँ। इन्हें का करे ले आई हो? अरे बहिन हो तो सथवा में ले आयन, कोनो दिक्कत है का मने? हाँ, बिल्कुल दिक्कत है। तू जाओ ना। ठीक है, बतवा लो दोनों जने। ठीक। हम तुका पसंद है? हाँ, पसंद हो। हम? तुहूँ पसंद है। कितना पढ़े लिखे हो? इंटर तक। इंटर तक? तू कितना पढ़े हो? हम ग्रेजुएशन किहा हन। ग्रेजुएशन में का करे हो मने? का किहा हन? BA, BSc. BSc. Mobile वोबाइल नहीं चलावत हो? नहीं, मोबाइल नहीं चलाइत। बप्पा तहार तो चलावत ही हैं? हाँ, बप्पा चलावत ही। तो नंबरवा दे दियो। बप्पा से ले लिहो। नाही, हले अपना लिख दियो, उनसे मांगत शर्म लागी। लिखो। लियो। चलो ठीक है, है ना? हाँ, ठीक। टाइम ज्यादा होइ गए, नहीं कहिए कि कहाँ रह गए। ठीक है, ठीक। गोहराई लो अपनी बहनिया। हे जलेबी। का भो दीदी? जाओ इनके साथ, है ना? हाँ, ठीक है। महू चली। बड़ा टाइम लगा दीन बाबू। आवत हुइहैं, आइ गए लड़का, आइ गए। ए बप्पा। का हो? लड़किया ठीक ठाक ही, कौनो दिक्कत ना है। तो बात आगे बढ़ाई? का कहत है बाबू लड़कवा? लड़का यह कहत है बाबू कि हमें पसंद है, अब बात का आगे बढ़ाओ। अच्छा, अच्छा, तो हम पंडित जी का बलवायन है, बस अउते हुइहैं, कहत रहे 2 मिनट लागी। नहीं तो ठीक है बाबू, अब देर बहुत होत है, अगर सही समय से निपट जात तो हमरे सब घर द्वारे होइ जाई। अरे हाँ, वाले आइ गे पंडित जी, आइ गे। पाए लागी महाराज। महाराज पाए लागी। खुश रहो। हाँ तो जजमान, बात बतकही होइगा हुआ तो काम आगे बढ़ाई। हाँ, हमरन के बात वात होइ चुका है महाराज। अच्छा। हे महाराज। तो, हाँ। दिना देख्यो ना, बहुत जल्दी वाला राख्यो ना, बहुत देर वाला राख्यो। अच्छा, अच्छा। हाँ, बीच में कि जो नीक दिन होय बाबू, वह बताई दियो। ठीक, ठीक, ठीक। जजमान, लड़का के नाम का है, वही हिसाब से देखी। बाबू, लड़का के नाम खदेरू। अच्छा, अच्छा। जजमान, लगन तो बहुत है, लेकिन कुल मा लाग है तूर फार। एक लगन है जौन बढ़िया है। नाहीं तो महाराज, तूर फार वाला लगन हमें नाहीं चाही, जौन साफ सुथरा लगन हुए, वह हमें बताओ। अच्छा, ठीक है। आए बाबू। सही है, सही। सुना जाए, ई दिना परत है जौन है आपके बैसाख शुक्ल पक्षे अजवर पाख, तिथ सप्तमी, दिन बुधवार, 16 तारीख, चौथा महीना, सन 2025 को। नहीं तो दिना तो ठीक देखात है बाबू, नहीं? हाँ, दिना बढ़िया है, वहाँ दिक्कत तो ना है। मतलब शुभ विवाह है आपका 16 तारीख। हाँ। हाँ, दिना बुधवार पर। अच्छा, तो यानी बीफई के विदाई। हाँ, बीफई के विदाई। ठीक है, दिना कौनो दिक्कत ना है बाबू। तब जौन महाराज उचित समझे वह दिना बताए दिए। अब ठीक होय महाराज, तो यह रख दिया जाए। नहीं, ठीक है जजमान। तब ठीक है, यह रख दिया जाए, कवन दिक्कत है? ठीक। पन्ना ही हम रखे रहे, हे याद दे। लिख दो बाबू, साफ साफ लिखे तो नहीं भर की कहूँ देखाई तो जान जाए सभे। ठीक है, ठीक। लिखो, तनी जल्दी करो महाराज। अरे जल्दी करे दीत है, काहे के परेशान हो? हाँ, वही में है, दोनों जगहिया का लिख दिहो। एक ठो यहलंग का हो जाए, एक ठो वहलंग का। ठीक है, ठीक। लियो जजमान। लाओ, लाओ। हाँ बाबू, अब एक ठो तू धइ लियो, एक ठो हम्मे दइ दियो। हाँ, हाँ बाबू, वह करी थी। लियो बाबू। लाओ, लाओ। तो जजमान, दिन तो धई गा, हाँ, बर विदाई दियो, चली हमहूँ। अरे महाराज, तो कुल इकट्ठवे रखते हो ना, का तनी भर आज दी, तनी भर काल दी। नाही तो अबहीं वाला बनत है, ओका दइ दियो, पीछे देखा जाई भाई। अच्छा महाराज, तब बैठो, बैठो, बिल्कुल मिली, जब नाहीं मनबो तो भाई दान दक्षिणा तो देहे के पड़ी। हाँ। तो बाबू कहत रहन ना कि ए बेगवा में बिटिया के साड़ी रहा एक ठौरी। अच्छा, अच्छा। और देखो ज्यादा नाहीं, अभी नीक बेकारी ही मइहाँ एक ठौरी चीज जेवर है तो बिटिया के हथवा धई दिहो। ठीक है बाबू, कौनो दिक्कत ना है, भेजवाए दी अंदरवा। हाँ, तो बाबू का पहुँचवाए दियो। ओ कटोरी। हाँ। ई बैग अंदर लिहा जाओ भैया। ठीक। हाँ, तो महाराज तोहार भाई दान दक्षिणा दे दी, तुहूँ चलो अपन कारभार देखो आगे। हाँ जजमान, लागत है कड़क पार्टी है, 500 तो मिलबे करी। खदेरुआ रे। का बप्पा? छुट्टा नाहीं धरिस रहा ससुरे? ओहो, छुट्टा कहाँ करवाए पाएन, देर होत रहा। बहुत बड़ हरामी हो तू, काव बताई। महाराज लीन जाए। ई दक्षिणा दिया थो, बछिया छुआई दिया थो। अरे महाराज, मने अब दिन धरौनी 100 रुपया बहुत है महाराज। 100 रुपया में काम ना होई, और लाओ जजमान, काहे कंजूसी करत हो? लड़का के दिन धरे आए हो, और कंजूसी है महाराज, यार। देखो ऐसन है, तोहरे सबके पेट कोई भर ना पाई, अब यही इतने संतुष्ट हो जाओ का? नाही, तब ओका धरे रहो, हम चली थे वैसे। अच्छा महाराज, देखो तू गुस्साओ ना भाई, शुभ दिन है। हेलो, तू मनबो है नाई। हेलो महाराज, 200 रुपया लियो, लड़के बच्चन खातिर टाफी लेके जाओ बढ़िया से। अब गुस्सा नाही ना किहो महाराज। अब काव कही, जजमान पर जात हो। चलो ठीक है, बियाह में ध्यान दिहो, ये मेर कंजूसी ना किहो। अरे नाहीं महाराज, एकदम चिल्हर लेके अइबे, तू बिल्कुल परेशान ना हो, छुट्टा कराए कराए के लेके अइबे। ई चिल्हर लेके अइबो हमें खत्ती? अरे महाराज, अब तू नाहीं जान पाइबो, हमरे सबके हर के रीत रिवाज दूसर मेर चलत है। अरे अच्छा महाराज, परेशान ना हो, देख लिया जाए सब। अब बाबूलाल तोहरे मुँह देखे जवन है, हम जाइत है। कौनो दिक्कत ना है, जा। हाँ, वह देख के जाइत है, का जाने रहो। अच्छा, पाए लगी महाराज। खुश रहो, खुश रहो। नाहीं तो महाराज, नहीं मुँह देखो है तुम्हें, हमरे कहाँ आए गए, कबो ठहरा, पाए लागी महाराज। खुश रहो, खुश रहो। पाए लागी। खुश रहो। तो बाबू। हाँ भैया। अब देखो काम धंधा होइ गए खतम। हाँ, हाँ। अब अगर इजाजत हुए तो चला जाए कुछ भाई, हमरो सभे बर व्यवस्था देखा जाए। ठीक बाबू, ठीक, चलो और का। हाँ, तो अब इजाजत दीन जाए बाबू। तो खदेरू हो। का अप्पा? अबही ड्राइवर नाहीं देखाई परे हो। आवत होइहैं, चलो फोनवा लगाए ली थे। यह कही थे ड्राइवरन के आदत गंधौरा होत है ना। रुक जाओ, फोनवा लगाए ली चाहे। अच्छा चलो गाड़ी लेके चलो, हुआँ लगावा कीन जाई। ठीक है, ठीक। तो बाबू अब का चलबो, हुआँ तक गाड़ी दूरे खड़ी ही। अरे चला चली तो वहीं तक, चलो। बहरवा तक। चलो, चलो। चलो बाबू, चलो। बप्पा देखत ना है, ला यहीं बतवाए ली लियट के। पकड़ लिहिस। देखा उठौते नहीं, पता नहीं कहाँ रखे ही। उठैबो? हेलो। हेलो। इतना टाइम कैसे लगाई थी फोनवा उठाए में? तब का करी, बप्पा रहिन घर ही, तब पिछुआरे आन है, तब फोनवा उठायन है। ओहो, तहार बप्पो गिद्धवन घतिन रखवारी करा करत हैं। काओ गिद्धवन खा, हमार बप्पा घर ही रहत हिन, ठीक है, इतना बचंग न चली तो मार खाई रोज। अरे कुछो ना हुई, जानू पइहैं तो बताई दियो क्यों नहीं हुए। अरे चलो, उ कुल बात छोड़ो, ठीक है, और बताओ हाल चाल कैसे हो? सब बढ़िया है, लेकिन जब से दिन धई गा है तब से निंदिये ना आवत है हमरे। मिल लेतियो आए के कहूँ। अरे तोहार दिमाग खराब बाटे, मने हम कहाँ चलिए और तू ही चला आओ तो कुछ होइ जाई का? ठीक है, कहिया आई बतइबो, अब कहाँ आवे के है? अरे कल्हिए चला आओ, जो हमरे गौवा नहीं है, वो एक बगल में एक ठो मुर्गी फार्म है, वहीं चला आओ। ठीक है, ठीक, तू फोन काटो, तैयारी हम बनाइत है, काल आई जाब हम। हाँ, ठीक है। मुदीर यार, दियर होत है, 10 बजे बुलाए रही। अरे तो चलिक तो है, पहुँच तो गवा। चलो यार, बर्दाश्त नाहीं होत है। हाँ तो चलो का। वहीं रोक ले, रोक ले, रोक, रोक, रोक भैया। यहीं बगलिया एक ठो मुर्गी के फार्म है, वहीं बुलाए ही, ठीक है? तो तू जाओ, हम यहीं हन। हाँ, मतलब कि वहीं है, ये तो फोन किहो हमरे लगे। हाँ, ठीक है, दिक्कत ना। कहाँ है वो? यह अंदरवा ही, आओ जल्दी से, इतना टाइम लगाई दिए है हो, केवाए वाई जाए बस। ओहो, ई केके घर होए, मरवाए तो ना डरबे ही हो? अरे मने का मरवाए डरब, बैठ जाओ। आओ, का हाल है? ठीक है, ये तो हमरे कपड़ा मैच करत है। वही दिना देखे ना, ना तो हम जान गेन कि तोहार फेवरेट कलर है। यही से पहिर के आए ना। तब बताओ। तब का बताई, तू अपने बारे में बताओ। अब वही दिना पूछ ना पाए ना बराबर। का बताई, पूछबो तब तो। कहित है तोहार केहू से चक्कर उक्कर तो ना है? ओहो, तोर दिमाग खराब है का मने? अब जैसे बियाह शादी तय होत है हमसे, अब वो जानकारी में रही, तो हम कुछ ना कहबे, तू खाली बताई दियो अगर होए तो ऐसा कोनो बात। नाही, ऐसन कोनो बात नाही है। जैसे भाई साथे जिंदगी काटे के है, तो एक दूसरे के यहाँ जाने समझे रहा जाए तो ठीक है। नाही, नाही, ऐसन कोनो बात नाही है। तू आपन बताओ, केहू चक्कर उक्कर तो नाही चलत रहा? नाही, हमरो केहू चक्कर उक्कर नाही चलत रहा। बताओ, सही सही बताओ, ठीक है? सही सही बताइत है। हमार कसम खाओ कि सही बताओ तो। तहार कसम खाई? काहे कसम खाई? तो मने बताओ, कुछ कहब नाई, ठीक है? खाली बताए दियो, कोनो बात नाई है। तो हमहू ना कहबे, तू बताओ अपने बारे में यहाँ। बा, कुछु नाई, हमार ऐसन कोनो बात नाई रहा। हमार कसम खाओ। कसम और वसम खाओ तो पहले अपना खाते नाई हो। यस काम ना बनी। तब कैसे बनी? तो हमरे मुड़े पे हाथ रख के कसम खाओ, हम तोहरे मुड़े पे हाथ रख के कसम खाइत है कि जौन कहा जाए सही कहा जाए और सही के सिवा कुछ ना कहा जाए। तो जज बना हलियो, कसम खाई लिहन। हाँ, जौन कहब, जौन सही कहब। बताओ। लेकिन चक्कर तो नाई रहा? हाँ, रहा। लेकिन का करी, बप्पा हमार तुमसे तय कई दिन तो अब करे के परी उनके वाली, का करी? मतलब जबरदस्ती के शादी होत है? जबरदस्ती ना, लेकिन हम चाहत बहुत रहेन उन्हें, लेकिन भय नहीं, तब का करी? अच्छा, ठीक है तो। तो आपन बताओ। हमरो एक जन से चक्कर रहा, उन्हें बहुत चाहत रहेन, लेकिन का बताई, अब बप्पा हमरे बेवड़ पर गए, हमरे प्यार में यहाँ। हाँ। हाँ। इहे तूसे हम जाना चाहत रहेन, ठीक है? पोल खोलत रहेन तोहार। हमहू तूसे इहे जाना चाहत रहेन, तोहरो पोल खोलत रहेन। चलो ठीक है, अब जौन होई जौन देखा जाए, बाद ही होई। देखा का हो जाई, तू एक जन से चक्कर चलावत रही ना, उन्हीं चक्कर चलाओ। और तुहू अब उहे करो, ठीक है? होई गा। करो, कहाँ जात हो? होई का होगा? का? तब का करी, हियाँ बैठ के हम का करी? ठीक है। हाँ। समझा ना कि कौन मेर के तू ही हो। ए बप्पा, अरे अइबो? का हुआ? बतइबो? लड़की हमें नाई पसंद ही। ई काहे रे? जब देखे गइस रहा तब आँखिया में दिनहुनी भय रहा? तब ठीक रही, लेकिन ओकर चाल चलन नाई ठीक है। मने तू कैसे जान पाओ चाल चलन भैया? हम जान पाए ना, और कौन मेर जाना जात है। मने ई दिनों रात यहर वहर यह चाल चलन तो पता लगावत रहे हो? अब चाहे जौन मेर जान पाएन, हम जान पाएन, हम शादी ना करब उनसे। तू ना करबो शादी बियाह तो मने कौन मेर बियाह कैंसिल हुई भैया? अब ओका तू जानो, हम कहाँ जानी? मने कवन मुँह हम लेके जाई कही भैया कि तू बियाह ना करबो? अब ओका हम नाई जानी थे बप्पा, आओ जबरदस्ती हमरे गटई में यहाँ ना बांधो। तो यस तो बात ना बनी भैया, अब हमें लागत है बुलाओ फिर समधी कहीं। बुलाओ, हम का करी? हाँ, तू का करबो? तू कहि दिहो, हमें नाई करे के बस, अब चली झेली हम। तब जब लड़कियाँ ही नाई ठीक ही, तो हम बियाह शादी करके का करब यार? अरे बात का है, बतइबो? बात है, ऐसे कुछ बात है। चलो ठीक है, कौनो बात नहीं, हम बिटियो से पूछ लेबे। हाँ तो पूछ लियो। ठीक है, जाओ अपन काम धंधा देखो, मुँह फुलाए रहे, हुआँ गोबड़ा वाला नहीं है। बप्पा हो। का भा? हम शादी हुआँ ना करब। काहे, का भा? हम्मा लड़का नाहीं ठीक है। मने देखा औरत है तो कहत रहे हमें पसंद है, अब का होइ गवा? हम्मा नाहीं पसंद है और हम नाहीं करब, ठीक है? जबरदस्ती ना करो। बतिया का भा, कुछ बतइबो? कुछु नाहीं भा है, हम करब नाहीं सदिया बस। वैसे हम नाहीं बताई, इलाका भर में बेइज्जती करवइबो। चाहे जौन होए, हम नाहीं करब तो नाहीं करब। ठीक है, जाओ। का बात होइ गवा यार कि कहत ही हम सदिया ना करबे? कुछ बात तो जरूर। वैसे हम कही रहा पास, कुछ बात जरूर। बड़ी टेंशन वाली बात होइ जात ही। के हो बाबू? हेलो। हेलो। हाँ बाबू, जय राम। जय राम बाबू, जय राम। और हालचाल बढ़िया है बाबू? हाँ बढ़िया है, आपन बताओ बाबू। अरे एक ठो समस्या है बाबू। कवन समस्या भैया? लड़कवा हमरे कहत रहा कि हम हुआँ बियाहवे ना करबे। अरे बाबू, सेम वह माजरा हमरे घरे चलत है भैया, हमरो बिटिया वह कहत कि हम हुआँ बियाहवा ना करबे। तो ई का होइ गए बाबू, दोनों मिलन का कुछ समझ में आवत नाहीं बतिया। अरे भैया, अब हम का बताई, ना तोहका पता ना हमें पता, अब जब दोनों इकट्ठा हुए तब कुछ पता चले। तो बाबू ऐसन है कि हमार तो मन कहत है कि दोनों को इकट्ठा कर दीन जाए। भाई जानकारी तो होए के चाही कि बात का परा आखिर में। बिल्कुल होए के चाही बाबू, तो ना होए, चला आओ हमरे घरे। हाँ तो बाबू हमहू सोचत रहन कि बाबू से पूछ ली तनी घर, तो भाई चला आई। ना तो बुलाए लाओ लड़का के, ले आओ भैया, हमरो घरे बिटिया ही, यही बात होइ जाए कि का बात भवा है। नाहीं बाबू सही है, देखो दूध पानी अलान होए के चाही भाई, वैसे कैसे कह दिए कि हाँ हम बियाहवे न करब। अरे हाँ भैया, नाहीं तो जिंदगी के फैसला करे का जबरदस्ती कइ दिया जाए तो हमन का जिंदगी भर झंखक पड़ी। हाँ हाँ, तो बाबू ऐसन है कि हम तत्काल आइत है। ठीक ठीक, आओ, कौनो दिक्कत ना है बाबू, आओ। ठीक बाबू, जय राम। जय राम। का बताई, बड़ी टेंशन होइ गए दादा। ये लड़के वालन से वो कहते हम ना करबे, ये वालन से ही कहती ना करबे। अब आवे तब कुछ पता चल पाई। देखात ना आए हैं। हाँ, लागत तो है वो नहीं। आओ बाबू, जय राम, जय राम। जय राम बाबू। बैठो, बैठो। टेंशन होइ गए बाबू। का बताई भैया, एकदम दिमाग खराब है। हम ई कहत रहे हाँ। कि बिटिया कोनो बात बताइस नाहीं तुहसे? कुछो नाहीं बतावत ही बाबू, खाली हम यह पूछन कि काहे ना करबे, कहत ही नाहीं करब तो नाहीं करब। यहू सारे से बहुत पूछन, लेकिन यहू कहत है कि हम नाहीं करब तो नाहीं करब। हाँ तो नाहीं करब, और का? का बात है भैया, काहे ना करबो? है बतिया ऐसे। रुक जाओ, यस ना पता चली बाबू, बिटियो को बुलावे दियो। हाँ, बुलाए लो बाबू। ओ बहिनी, यहाँ आओ तो। का हुआ बप्पा? का बात भवा, बताओ, काहे ना बियाह करबो? नाहीं करब हम। देखा तो बाबू, ई कौन बात हुआ, नाहीं करब? इनके मुँह से नाहीं करब, उनके मुँह से नाहीं करब। अरे बात तो बताओ कम से कम कुछ। बतिया तो का बताई, तोहरे सब खाली हमन कहे भूजत हो और कुछ ना। हम बताई बप्पा? हाँ। ये केहू से बतुआत है। अब बिटिया तो बताए सार, तोहरो मुँह खुली कि ना खुली? खुली काहे के ना, इनहू केहू से फंसी ही। तो हरामी साले, अब काव बताई तुहें, जब तुहू ही मेर के, अब काव कही बिटिया जा तो करा, एक तो कह ना लेते ससुर। ना, ई ना काम होइ पाई। नाहीं कह पाई बप्पा हमहू। मने जब दोनों जने एक घाटे नहाए हो तो कौन दिक्कत है? भले से उनका मन वहीं लाग रही तो। तोहरो मन वहीं लाग रहा है तो? बाबू देखो, बात साफ है, ना ये करिहैं, ना ये करिहैं, जबरदस्ती बियाह कर दीन जाए तो सारे जिंदगी भर कटिहैं मरिहैं। कौनो मतलब ना निकलत बाबू। तो बाबू देखो, बुरा ना मानो, हमरे दू जन के तरफ से कोनो गलती ना है, गलती भाई बेटवा मा है, बिटिया मा है। हाँ, सही कहत हो भाई। तो जहाँ पसंद इनके ये सार मरे और जहाँ तोहरे बिटिया के पसंद जहाँ वही जाए भैया। हाँ, तो वह चीज है बाबू, अब हम कहाँ ये का झेल पाए जिंदगी भर। तब बाबू अब चलो, होइगा दूध पानी अलान, यह हम चाहत रहे। चलो बाबू, कौनो दिक्कत ना है, बढ़िया नाम कमाए हैं ये सब। सारे हरामी सार मारे इज्जत। अब जाओ, का खड़ी ताकत चुके हो यहाँ।